लोगन का हँसाए रहा नाई। ओ कौनो कजरी सावनवा मा गाए रहा, लोगन का हँसाए रहा नाई। ओ जेकर बीबी गोर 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 गोर, ओ जेकर बीबी गोर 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 गोर, ओ जेकर बीबी गोर गोर ओकरे घर मा बा अँजोर। ओ जेकर बीबी गोर गोर ओकरे घर मा बा अँजोर। ओ अपने घरवा कई बत्ती बुझाए रहा, लाइट बिल बचाए रहा नाई। ओ अपने घरवा कई बत्ती बुझाए रहा, लाइट बिल बचाए रहा नाई। ओ कौनो कजरी सावनवा मा गाए रहा, लोगन का हँसाए रहा नाई। ओ कौनो कजरी सावनवा मा गाए रहा, लोगन का हँसाए रहा नाई। बहिनी, आज हुए नाग पंचमी, सबेरहिन से पूजा पाठ कई के घुघरी उघरी बनाई के बैठी है। बहिनी, आज हम बहुत खुश है, काहे से आज अवइया है हमार बचपन के सहेली। कहे रही सबेरवा आउब, यही के मारा बहिनी। काल गए रहन ताले मा से केरमुआ खोंटि लाए रहन, पियाज मिर्चा कुल बढ़िया बकायदे काट के बेसन वेसन फेंट के कुल धरे है। सोचन आइ जातिन तब वही लागे गरमे गरम पकौड़ा छानी तब चाह, तब अपने सहेली के दीत खातिन। जरा जा बड़ी टेम लगाए हैं, अउतिन नाय हैं। आज नाग पंचमी हुए बहिनी, सब जनी गुझिया गुलगुला पकौड़ी छानत हुअबू। अब्बे हमार सहेली आ जाए तो हमहू छानब। ओहो, लागत बा पहुँच गएन अपने सहेली के घरे। अरे हाँ, ई कौन हमार सहेली बैठी हैं? लेकिन इनके घरा वाला कैसे बाय, कबाड़े अस। हम तो कही बहिनी, बढ़िया घरे शादी भय हुए, पक्का का घर हुए, बढ़िया फर्स्ट क्लास रहती हुई है। हम जानत होइत इतने कबाड़े घर मा रहत हिन तो हम अउबे न किहे होइत। अरे बहिनी, बहुत इंतजार करावत हईन हमार सहेली, देखी आवती है कि नाय। अरे सखी, आई गयू। अरे सखी, सबेरन से हम तोहार इंतजार करत हई, काहे इतना लेट कई दिहिउ? अरे सखी, तू तो एकदम वैसे अबही है जैसे स्कूलवा में रहती रहिउ, एकदम बदलबई नाई किहिउ। हे सखी, बहुत दिन के बाद मिले हयू, आवा भेंट लियावा जाए। पता ना कौन मेर गंधाती है, कहीं नहाए वहाए है कि नाई नहाए है, ऊपर से कहती है आवा भेंट ली। अरे सखी, एतना गर्मी मा आवत है, नाई कहती है चला बैठा बैठा, का जानी का भेंटबू। चला पहले सोफा वोफा बिछावा, हम बैठी, तब भेंटा जाए बाद में। अच्छा ठीक बा सखी, आवा फिर आवा, आवा बैठा। आवा सखी यहीं बैठा, जाई हम कुछ जलपान वलपान ले आई। अरे हियाँ कहाँ बैठी? हियाँ तो कुछ कुर्सी उर्सी देखाती नाई ना। अरे सखी, हमरे हियाँ कुर्सी उर्सी नाई रहत, देखत नाई हो हमार बुढ़ऊ बढ़िया पलस्तर करवाए देहे हैं कि जे आवे यहीं उठे बैठे। बैठा सखी बैठा, हियाँ माटी वाटी नाई लागत, रोज पानी लेके धोई थी, बहुत बढ़िया ठंडात है। पता नहीं कहाँ हम आइ गएन। अरे सखी, हे एका देख के भड़कती है, जौन फूटि गा बा। एक दिन रतिया में साँड़ आए रहा सखी, उहे खोद के मारी से नास कइ दीस पूरा दुआरवै हमार। दुइये चार दिन होत बा खोदे, अब पैसा वैसा आवे गन्ना का तो लइहे बनइहे हमरे चिंटू के पापा। सोचत है सखी, आवा बैठा। रह जा सखी, जाई हम तिनची कुछ दाना पानी ले आई तोहरी ताई, तब वही लागे बतलावा जाए। केतना गंधौरा घर बाय, पता नाहीं कैसे रहत हिन हमार सखी हियाँ। यक्का के दहरा होते भर में केतनी मोटाई गई, जैसे मोटाई के भैंस होई गई हैं। काई काव खात हिन। ए सखी, लिया खा, गरमे गरम सहिता छान के लाए है तोहरी ताई। आ तोहरे पसंद के खट्टी मीठी चटनिया लाए है बनाए के। ई सब हम नाय खाई सहिना फहिना। अच्छा, पकौड़ा खात हो ना? अच्छा, रह जा, हम एक धई के पकौड़ा लेके आवत हई। लिया सखी, तोहरे मन पसंद के आलू पकौड़ा, आ बढ़िया तीखी चटपटी चटनी, लिया खाए अब। का बताई बहिनी, हमरे तो घिना लागत बे इनके घरे देख के, का पकौड़ा सकौड़ा खाई, का जानी सफाई से बनाए हैं कि नाय। कहते हम आइन गए इनके घरे, कहिए से बलावती नहीं, ये पंचमी का आयु, पंचमी का आयु, तब हम आइ गए, नाय हम आइ ना होई थी। जब घर दुआर काहे लायक नाय रहत, का जानी का करे बलावै लागिन ही। हाँ, नहीं तो। अरे सखी, का सोचत यहा? लिया खा, एकदम गरमे गरम बा, मस्त आलू पकौड़ा। हे सखी, हमरे भूख ही नाय ना, हम नाश्ता वास्ता कई के आए हैं अपने घरे से। अरे सखी, जब जानत रहू अपने सहेली खिया जात है, तब छूछे पेटे ना आवे के चाही। यही के मारे हम तोहरी ताई कुल चीज बनाए है कि हमार सखी अइहैं त खइहैं, आ चाउमीन, पिज्जा, बर्गर ई सब खाई थी, पकौड़ा सकौड़ा हम खाबे नाहीं करित। या सखी, तोहरे मारे हमहू अबहीं कुछ नाहीं खाए है। हम कहेन हमार सखी अइहैं, दुनो जनी मिलके खाबे, आ तू कहत हउ हम खाबे नाहीं करित। अच्छा ठीक बा सखी, पकौड़ा नाहीं खाए के मन बा त रहै दिया। चला तोहरी ताईं अब्बे पनीर की सब्जी बनाओ, बढ़िया कचौड़ी वचौड़ी तब खाई। ए भैया, आज त बड़ा घाम होत बा, यह जान लिया दिमाग खराब होइगा घामे से। अरे हम खेत सींचे भैया, बिजुलिया चली गए। अब चली कुछ खाए पी ली, आराम कर ली, तब दूसरी जून मा जाब सींचब। आज नाग पंचमी हुए भैया, मलकिन बनाए होइहैं बढ़िया मस्त पकौड़ा उकौड़ा, चली जम के खाई, नाग पंचमी मनाई, बिहानै खेत फेत सींचब। झिनकू के माई, ए झिनकू के माई। अरे झिनकू के पापा, तू आइ गया? ई के आ हो झिनकू के माई? अरे झिनकू बापा, चिन्हा नाय? जवन कहत रहे नवैया हई, ओनही हुए हमार सहेली। नमस्ते सढ़ुआइन। नमस्ते, नमस्ते। तंची दूरिन रहा। हो सखी, के हुई? अरे सखी, ये नहीं तो हुए हमरे हसबैंड, हमरे झिनकुआ के बापा। ओह, पता नाय कौने गंवार से बियाह कइले हैं। यही खेते वेते में काम करे वाला मनई, एकदम जैसे नरक बूड़त है, जैसे नहाए वहाए नाय है एक महीना से। ए झिनकू के माई, लावा दिया कुछ बनाए बनाए हुआ त खाए तोहार सहेली, ऐसे खाली बैठाए रहयू। हाँ, हाँ, देहे रहन पकौड़ा उकौड़ा, कहिन हम पकौड़ा खाबे न करब। अब चली पनीर वनीर बनाई तो दी खाए। वाह, आलू पकौड़ा छाने हयू। अच्छा लावा फिर हमहीं खाई ली, भूख बड़ी जोरी लागी बाय। अरे सढ़ुआइन, एकाध दुइ पकौड़ा खाई लिया, बड़ा नीक बनावत ही तोहार सहेली। नहीं, तू खाई लिया, हमार खाए के मन नाई ना। अच्छा ठीक बा, नाय मन बा, हमरे तो भाई भूख लागी बा, खेते मा से काम कइके आवत हई, हम तो खाबे करब। आह, अरे वाह झिनकू के माई, एकदम मन खुश कइ दिहु, बड़ा तगड़ा पकौड़ा बनाए हउ, है जान लिया। हाँ। आहा। ये भगवान, जैसे जिंदगी में पकौड़ा देखे न होए, एकदम जैसे दलिद्दर खाता है गबर गबर, हब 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 हब, एकदम गंवारे है का? अच्छा सखी, यही दुआर में बैठाए रहबू कि घर में ले चलबू? चला हमें बिस्तर उस्तर बताओ, तिनची आराम कैली। हाँ हाँ सखी, काहे ना, आवा चला। अरे भैया, हमार मेहरारू बड़ा तगड़ा पकौड़ा बनावत है। एक पकौड़ा खाए लिया, एकदम तबीयत हरी होई जाए। जतना तगड़ा पकौड़वा बा भैया, वतना तगड़ा हमरे मेहररुआ के सहेलियौ बा। बड़ी चटकुअर लागती है भैया। खुशी छाई हमरे आंगनवा हो, सखी अइली भवनवा, अइली भवनवा, सखी अइली भवनवा। खुशी छाई हमरे आंगनवा हो, सखी अइली आंगनवा। या बिस्तर लगाई दिहन सखी, अब तिनची आराम कर लिया, हम जाई पनीरिया वनीरिया बनाई लाई। अब सखी हमार तिनची आराम कर लिया, जाई नीक नीक खाना वाना बनाई ली, अब अपने सहेली खवाई। जवन घर बा कि हमरे हियाँ उघैया नाई लागत बिया। रात हुए वाली बा नाई, अब्बे हम चली जाई त अपने घरे, इनके घरे हमार रुके के एकदम ना इच्छा कहत बिया। सखी, ए सखी, उठा लिया, भोजन कइ लिया। का बनाए है यो? अरे सखी, ज्यादा कुछ त ना बनाए है, लेकिन अपने हिसाब से नीक नीक बनाए के लाए है। लिया, जवन नीक लागे तवन खाई लिया। नीक बा सखी पनीरिया के सब्जी है? हाँ, नीकिन ब्याय। ऐसन सब्जी त हम खाई दी ना कब्बो, लेकिन अब तोहरे खियाया है त खाई लिया था। अच्छा ए सखी, तब तक तू खा, हम जाई पानी ले आई। नहीं, नहीं, पानी वानी रहे दिया लावे का, हम बोतल में पानी ले आई अपने खिया से, उहे पी लिए बे। एका ले जा अपन खाना वाना, हम खाब ना। अरे सखी, दुइये कवर तो खायू, तिनची और खाई लिया। नहीं, हम ना खाबे, हम अपने बैगिया में पिज्जा लेके आए हैं, चलते ही वही खाई लिया बे। ले जा तू खाई लिया एका। का सखी, एतना दिन के बाद तू हमरे घरे आयु, और ऊपर से कुछ खाती पीती नाहीं है। यस खाना हम नाहीं खाइत, यस खाना तो हमरे घर के कुकुरो नाहीं खाते, तो हम का खाब? हमरे समझ में ना आवत कि तू का आदमी कैसे ई सब खाना खात हो। अच्छा ई बतावा सखी, वो जवन आए रहे कुर्ता पैजामा पहिर के, मैल वैल माटी वाटी लगाए, के रहा उ? सही में नहीं तोहार हसबैंड हुए? अरे सखी, खेती किसानी वाले मनई हुए, खेते मा से काम कई के आए हैं, तो वैसे देखात रहे, वनही हुए हमरे हसबैंड। सखी, कैसे तोहरे घरा वाले तोहार बियाहवा कराए दीन इनसे? हमका तो तिनचो नीक ही नाहीं लागत रहे, एकदम गंवार देखात रहे। पढ़ा लिखा है कि नाहीं? अरे सखी, ज्यादा तो नाहीं पढ़े लिखे हैं, लेकिन अपन नाव वाव लिखे भर का, साइन फाइन करे भर का पढ़े लिख लिहे हैं। का तो एकदम देहाती भुच्चड़ गंवार यस देखात है, का जानी कैसे तू उनके साथे रहत हो। नाही सखी, हमार हसबैंड बहुत अच्छा मनई है, उनका व्यवहार बहुत अच्छा बाय। भले वे खेती किसानी में काम करत है, लेकिन दिल के बहुत अच्छा है। चला ठीक बा, जब तुहे ठीक है तो हमें का करे के बा। ले लइ जा खनवा अपन धयावा, हम ना खाब अब। अरे का भसड़ुआइन, काहे ना खाबू? नीक नाय न का? अरे झिनकू के बापा, हमार सहेली एस तस खाना नाय खातिन। जनता है तिनची बड़े घर के हुए, तब पिज्जा उज्जा, बर्गर वर्गर ई सब खाथिन। बनाए तो है, पालक पनीर बनाए है, मटर पनीर बनाए है, लेकिन इनका जमता ही नाय ना। अरे तो एहमा कौन बड़ी बात ब्या? चला फिर हमरे साथे बाजारी से इनका पिज्जा उज्जा खवाई लाई, बर्गर वर्गर। चला सढ़ुआइन, चला हमरे साथे गाड़ी बैठ के, हम तुहे बाजारी से पिज्जा उज्जा खवाई लाई, अबहीं दुकान खुली है कुल। अरे दूरी रहा, दूरी रहा, एकदम चिपका चला आवत है। माटी वाटी लगाए है कपड़ा में, चढ़ा चला आवत है। चला चला सढ़ुआइन, हमरे चौराहा पे सब चीज मिलत है, जौन जौन तू खाबू सब मिली। अच्छा, हम तोहरे साथे जाब बजारे। ए सखी, इनका गंदा कपड़ा देख के भड़का ना। अबे बजरिया जाए लगिहैं तो दूसर पहिर लेइहैं। ई तो खेते में काम करे गए रहे ना, तब ऐसे पहिरे रहे। कहूँ आवत जात है तो बढ़िया बन ठन के जात है। सखी, हमें ना जाए बा पिज्जा उज्जा खाए, अपने हस्बैंड का बुलाई लिया अपने वारी। अरे सढ़ुआइन, पैसा वैसा टेंशन ना लिया, पैसा धरे हई हम, चला तुहे खवाई लाई पिज्जावा। नाही, हमें तोहरे साथे जाइन का नाई ना। रहाई दिया झिनकू के बापा, ना जइहैं तो रहाई दिया, आवा भागी आवा। ये लइ जा अपन खाना वाना, वहीं से जा जा, हमें आराम करे दिया तिनची। अच्छा ठीक बा सखी, लावा लइ जाई, तू आराम कर लिया। चला हो झिनकू के बापा, तू खाई पी लिया, और सखी हमार थकी वकी है, इनका आराम करे दिया जाए। हम तो बहुत पछतात है, नहके इनके घरे आयन है। बतावा, एक ठो पंखा तक नाई ना कि चलाई दिए। अरे सखी, पंखवा लगावे भुलाई गए रहन। ये एक पंखा बा हमरे घरे में। अब ले तोहरे लगे लगाई दे ही, तू अच्छे से सोवा, हमरे सब जाती छते पे सोई जाब। चला कम से कम पंखवा तो लइके आयु, अब जा हम सोई जाब। दे बहिनी, सबेर होइगा, जाई देखी हमार सखी उठी कि नाय उठी अबहीं सोई के। अबहीं झूल फुलाई बा, लइ जाई बगिया वगिया क्वारी टहराई लाई, नाय अंजोर होइ जाए तो कहाँ जइहैं। का बताई बहिनी, लेटरिन तो बनाउब बहुत जरूरी बाटे, लेकिन पैसा ही नाय जुहाई पावत है। अब की गन्ना वन्ना बिकाए तो घर और लेटरिन जरूर बनवाई लियब। का भा सखी, काहे ना चलबो? अरे ऐसे खुले में हम नाय जाइत घूमे, हमरे हियाँ टॉयलेट बना बाटे। हे सखी, अब की कष्ट उठाई लिया, अगली बार अउबू तो हमरे घरे बना रहे। चला परेशान न हुआ, हमें बतावा कहाँ नहाए क बा, चली नहाई ली, फ्रेश होइ जाई, फिर चलब घरे। अरे सखी, ऐसे कैसे चली जाबू? चला नहाए धोए लिया, फ्रेश होइ जा, नाश्ता पानी कर लिया, खाना पीना खाई लिया, तब वही लागे आराम से जायु। हाँ चला बतावा, पहले नहाई तब देखा जाए। हम तो बड़े भिनौखा नहाई थी सखी, हम नहाए वहाए फिट होइ गए हैं। चला बताई दी, तुहू नहाई लिया। आवा सखी आवा, हम नलकवा चलावत है, तू हाली हाली यही तरह बैठ के नहाई लिया। ए मोरी माई हो, यही नहाई ली हम? हाँ तो का भा सखी, यही हमरे सब नहाई थी, यही हमार बूढ़ी नहाए, यही हमार बूढ़ा नहाए, यही टोला भर का मेहरारू नहाथिन। अरे सखी चिंता ना करा, हियाँ कौनो मनसेधू ना आवते, मेहरारू खाली आवत ही, मनसेधू एक्को ना देखाई पड़ते यारी। निधर के नहा, हियाँ केउ आए वाए ना। छोड़ा हटावा सखी, हम नहाबे न करब। इतना खुली जगह में हम कभो नहाए नाही, हम नहाब वहाब ना। अरे सखी का भा, नहाई लिया, हम साड़ी रोंधी दिया था अरिया अरिया लाई के। नहीं रहे दिया, हम नहाबे न करब। अरे सखी परेशान न हुआ, केउ ना आए हियाँ। अब हम चलाई दिया था, हाली हाली नहाई लिया। नहीं हम कहा था ना, हम हियाँ ना नहाबे, चला हियाँ से। चला सखी जब ना नहाबू तो। अरे भैया, तैका कहे रहन चौराहा पे चला आए साइकिलिया लइके आए। बतावा, हम चौराहा पर से पैदल आवत हई। ओ रे मोरी मैया, अरे माई हम भुलाइन गयन कि तहका आने आवे के बाय। अरे अम्मा, चौराहा पर से तू पैदल आवती है भला, तब तो थकी गई होबू। और का मोटका, चौराहा पर से पैदल आओ तो थकी ना जाबे। लेकिन उ तब कहा भगवान का शुक्र रहा कि रही हम कलुआ मिल गवा है, वह बैठा के ले आवा, ना थक तो जाबे करी थी। ई के आ सखी? अरे सखी, हमार बूढ़ा हुए। ई के आए बारे दुल्हनिया? ये मामा सखी हुए, जो मैं दिन तुमसे बतावती रहन है, अवैया हई। अच्छा, अच्छा, वो नहीं सखी हुए तहार। ये सखी, नमस्ते वमस्ते कइ लिया हमरे बूढ़ा से। नमस्ते अम्मा जी। नमस्ते बहिनी, जुग जुग जिया, खुश रहा, दूधौ नहा पूतौ फला। अच्छा हे दुलहिन, हम बड़े भिनौखवा चल पड़न है, हमरे बहुत जोर भूख लागी बा। चला देखा कुछ बनाए बनाए हुआ तो दे दिया, हम खाई ली तो तब वही लागी तिनची आराम करी। हाँ, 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 अम्मा बनाए तो हई। चला फिर दे दी खा। हे सखी, यहीं बैठा, हम जाई बूढ़ा खाना वाना दे दी, ऐसे तोहरे ताई नाश्ता वास्ता लेके तब आई। अरे तो मलकिन पूछत का वहा, जा तू नाई लइके आवा। हाँ, हाँ, हम जात हई लावे, तब तक तू बतला। और बतावा सढ़ुआइन, नीक लागत बा हमरे हियाँ तुमका कि नाय? अब आए हयू तो दुई चार छह दिन रहिउ, तब वही लागे जायु। अब एको घंटा ना हियाँ हम रुकी, वैसे हमें हियाँ तनिचौ ना नीक लागत बा। ई माटी साटी के घरे में हम नाय रही है, हमका नाय अच्छा लागत। अरे का नाय अच्छा लागत सखी? लिया सखी, हम तोहरे मनपसंद सा चीज बनाए के लाए हई, कटलेस और कॉफी। कटलेस तो तुमका बहुत पसंद बा ना? जब पढ़ाई जात रहन दोनों जनी तो तू बहुत खाती रही हलवाई की दुकानिया खरीद के। हाँ, कटलेस तो हमें पसंदे बा, बाकी हलवाई दुकानिया जस बनत रहा वस थोड़ा तू बनाए होबू। अरे सखी, कोशिश तो वही मेर बनावे के है, खा के देखा कि जान थोड़ बहुत कमी हुए। कैसे बा सखी, बढ़िया बा कि नाय? हाँ, ठीक है बाय। बाकी उतना नीक नाय बनाए पाए हो जितना नीक बजरिया में हम खरीद के खाती रहन। अरे सखी, अब हाथ है हुए, वो सब कहाँ हलवाई और हम घरेलू महिला। अच्छा सखी, अब हम चलब अपने घरे। अरे सखी, इतना जल्दी कैसे? अब आए है तो दुई चार दिन रुका, कह दी झिनकू बप्पा का जाए कपड़ा वपड़ा ले आवे तोहरी ताए, तब बढ़िया बकायदे विदाई करी की। नाही तब्बे जाबू तो सब काव कहिहैं कि अपने सहेली खिया गई रही, कुछ पउबई नाई किहिन। नाही नाही, कपड़ा वपड़ा रहा दिए लिए का, हमरे कपड़ा वपड़ा बाय। वैसे भी हमरे लायक कपड़ा तो तोरे सब खरीद ही ना पउबा, कहाँ से वही लायक तोरे सबका हैसियत है ये नाही ना। हम 2-2.5 हजार, 3 हजार से कम का कपड़ा ही नाही पहिरित, और तोहरे सबके उतना औकात ही नाही ना कि खरीद के दे दिया। हाँ सखी, वो तो बात है ये बा, लेकिन अब 3000 हम लाई दियब सखी, कहा गोहूँ वहूँ बेच के लाई दियब और का, लेकिन बिना कपड़वा लेहे थोड़ा जाए दियब तुमका। नहीं नहीं सखी, रहे दिया, कष्ट करे का, हम चली जाब आज। चला सखी, देखा तोहरे बूढ़ो से मिल ली, बहरवा होइहैं, वैसे चली जाई। ठीक बा सखी, जब ना मानबू त जा। ए सखी, हना लिया 500, इहो धई लिया। अरे रहाई दिया सखी, इतना इतना देहे है पहिलवा से, अब रहाई दिया दिए का। हाँ बहिनी, धई लिया, धई लिया, तुहे भाड़ा केरावा खोई जाए। अबे केथू से जाबू नाही त। अरे अबही हमरे लगे बा भाड़ा केरावा, चिंता ना करा। लिया सखी, एका धई लिया। अब अपनी ताई तिनची ढंग का कपड़ा वपड़ा खरीद लियो, जौनी फटाई फटाई साड़ी पहिरा थी। अरे लड़िका ताई खरीद दियो, जौन ये फटहा फटहा बुसट पहिराए है। अरे नाही सखी, पैसा बाय, गा बाटे गल्ला, एक बार एक टाली गल्ला गा बाटे, वो गन्ना बिका बा। भाई पैसा ना आए रहा ना, अब पैसा आ जाए दो चार दिन में तो कपड़ा वपड़ा खरीदवाई हुए। वैसे कहूँ जाए आवे के हइये नहीं रहत तो घर में चाहे जवन पहिरी लिए। नहीं नहीं, धई लिया, बहुत कामे आए तोहरे। अच्छा ठीक बा सखी, अब हम चलत हई। अच्छा ठीक बा सखी, जब ना रुकती है तो फिर जा, लेकिन कहियो कहियो जइहा मन कहे आवा जावा किहू। दोबारा हियाँ हम झाँकई ना आई, कहत हई ना आवा जावा किहू। कुछ कहियो सखी? अरे नहीं, हम कुछ ना कहत हई। ठीक बा, हम जात हई। बाय बाय झिनकू। टाटा बाय बाय मौसी। नमस्ते अम्मा जी, नमस्ते सखी। नमस्ते बहनी, नमस्ते, खुश रहा, जिया जागा। नमस्ते सखी, नमस्ते। अरे माई, केतना तय पाए है रे? लाव कुल मिला लाव, देखी था कुल कई रुपया भा। 500 हमार बा, 500 हमार, 500 झिनकुआ के, 500 माई के, 500 ई मोटकी के, 500 ई झिनकुआ के माई के हिस्सा। ले ले भैया, 1000 इहो बा। अरे माई, ई तो 3000 होइगा। ले जा भैया, कुल धई लिया, हमरे काल लगे कौनो काम आई रहत है, हम का करबे करब, कहूँ खर्चा पानी लागे तो अपन उठावत जाए, ले जा धरा। झिनकू के माई, तू घर का लक्ष्मी हुआ है ना, लैया लई जा, तू ही धरा। जब कहूँ जरूरत ही लागे, काम लागे, तब हम तुमसे लई लियब। अच्छा ठीक बा, लाओ फिर ले जाई धई दी। अब बताई बहनी, एक दिन की ताई चली गई रहन अपने सखी खिया, हमार तो मूड खराब होइगा। ढेर दिन से बलावती रही बहनी, चली आवा सखी, चली आवा, चली आवा, मार एकदम अत्ती मचाए दे रही। तबे हम गयन, हम कहन लावा जाई, चलिन जाई, इतना बलावती हैं। लेकिन बहनी हमेशा ना जानती रहन है कि इतना कंगाले घरे इनके बियाह भवा बा, ना हम जाबे ना करीत। बर्तना वर्तना देखे घिना लागत रही बहनी, तीन चार साफाई सफाई ना, आ घर बार एकदम ऐसे खपड़ा नरिया के, का जानी कवन मेर रहा थिन भागा। से ज्यादा नुकसान तो बहनी हमार यहरी होइगा। 2 दिन से अपने बॉयफ्रेंड से बतलाए के नाई पाए है। और भैया ना है घरे, लावा तिनची फोन लगाए के हाल चाल लै ली तो हमार जीव लागत नाई ना। हेलो, हाँ, और ठीक है? ठीक का भाई, ई बतावा, 2 दिन से फोनवा काहे ना किहू? अरे यार, गुस्सा ना, चली गए रहन अपने फ्रेंड खिया। कि ना बाय गए है ना, अब रोज फोन करब हरदम। अच्छा सुना, आज बाजारी चली आयु। हाँ, वहीं पकड़ी पेड़ के तरे। हाँ, ठीक बा, हाँ, ठीक बा, लइके चलब, तोही चाट वाट खवाउब। अच्छा, ठीक बाटे भैया, चला जइहें कामे पर, तब फिर संझा का हम आउब। हाँ? ई का बारे कजलिया? का हुआ भैया? कुछ ना हुआ। हरामजादा, हमसे कुछ छुपावा ना, हम सब सुन लिहन। कौन से बतलात रहे रे? कौन से बतलात रहे? फिर वही कमीनवा से बतलाती रहे ताए? तहका 50 दाम इन्हा केहन कि उ लड़का ठीक नाई ना, पचासन लड़की से ओकर चक्कर बा। वो तोरे समझ में ना आवत। अब तै रहाई दे, तहका समझावत समझावत हम हारी गए, अब हमें इनका कुछ करे के पड़ी। जा भाग यहाँ से, भाग, भाग घर में जा। का बताई भैया, माई बापू हमार है ना, वही के मारे हम अपने बहिन के इतना लाड प्यार से जियाएन, पालन, पढ़ाएन, लिखाएन, लेकिन लागत बा ई सही संस्कार ना मिले की वजह से बिगड़ जाती बिया। अगर समझदारी से रहतिन, पढ़तिन, लिखतिन, तो बढ़िया घरे शादी बियाह कई दी। लेकिन अब हमरे इतना खुन्नस चढ़ी बा ना, अब तो चाहे जवन मिले नीक बेकार, हम इनका बियाह कई के जल्दी से जल्दी अपने घर से खदियारब। अपन नाक थोड़ो हमें कटावे के बा। तो हाँ फुफ्फा, अरे उ लड़िकवा जौन बतावत रहा हा, ओकर सदिया होई गए? नाही, नाही, वही लड़किया ना मिली बाटे। कहत तो रहन कजलिया के बियाह वही से कई दिया। लड़किया के माई, दादा, लड़िकवा सब तो पसंद किहे रहे, लेकिन तू ही पीछे हट गया। अच्छा फुफ्फा, एक काम कइ दिहा, आज लड़का घरे चला जा और कह दिहा कि रिश्ता मंजूर बा। अब जइहा मन कहे वइहा बारात लेके आ जाए। सही कहत हा भैया? हाँ फुफ्फा, सही कहत हई। और कह दिहा कि जल्दी से जल्दी डेट रखे बियाहे के। हाँ, ठीक बा भैया, यही लागे हम जात हई लड़िकवा खियाँ। रिश्ता तो पक्का करवाए दिहन। अब चली तैयारी कर दी बियाहे का और शादी वादी करके एका खदेरी हियाँ से। भैया तेरे बगिया की मैं हूँ एक चिड़िया रे। ओ भैया तेरे बगिया की मैं हूँ एक चिड़िया रे। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने। ओ भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने। कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है। कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है। का बहिन, अब आपन घर संसार सम्हारा, हमार तोहार यहीं तक साथ रहा। चल भैया, चल गाड़िया में बैठू, लइके चल पतोहिया का हमरे। लिया दुलहिन पहुँच गई अपने घरे, इहे हुए तोहार घर। ले जा भैया दुलहिनिया का अपने कोठरिया में। हाँ, ले जा, टटरवा बंद करे के बताई दिहा। तू लइके जा, कह दिया तिनची आराम आराम करे दुलहिनिया, आ हम पानी वानी लइके आवत हई। जाई दुकानिया पर से चीनी खरीदी लाई। चला मालकिन, चला बैठा अपने राजमहल में। ई बतावा, तू कमाते उमाते नाई का? अबहीं घर ना बनवाए है। अब यही लागे कुल कमाही उमाही पूछे लागी तू। देखा गुस्सा ना, लेकिन तुमसे शादी भई बा हमार, और घर द्वार देखत हई, यही तरीके के देखात बा, तो पूछब हमार फर्ज हुए ना। अच्छा, जब बहुत शौकियान यहाँ पूछे के ताई तो लिया सुना, कमाए तो हम कमाबे करी थी रोजे 300-400 रुपया, ओमन से 50 रुपया लाइके माई के दई दी थी, बाकी 450 रुपया हम अपन खाए पी के मस्त। जिंदगी में का बा, खा पिया मस्त रहा। एक दिन मरे के हइये बा, का बिना मतलब टेंशन लेके कमाए, कमाए तौन खाए पी के मस्त रहे, बढ़िया जिंदगी एंजॉय करे। अच्छा। इतना ज्यादा हमसे सवाल जवाब ना करा। बियाह कई के लाए है तो खपड़ी बैठावे के ताई नाहीं लेके आए है। उपाय मार के चला, तोहार कोठरिया दिखाई दी। पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। यह देखा, इनके हैया काटू के पी के टुन्न होई गए। ओ हैया काटू, तू का भगवती माई लूट के लइके जाए? तू का पैसा दे रहन कि जा नाश्ता पानी ले आवा, मिठाई उठाई ले आवा? हमार सहेली आवती है आज, उनका पानी वानी दिए का? आ तू जाए के बोतल खरीद ली है? कौन आ रे? चुप! तेरा नहीं पीता हूँ मैं, अपना पीता हूँ। रे मोरी माई, अब काव करी? हमार सहेली आवती है, अब हम कवन मुंह देखाउब उनका? अच्छा, नाई लाया कुछ नाही सही, लेकिन इज्जत के साथ ही जाए के घर में वलरि जा, अब बहरे निकला ना। क्या बोली? किसी के बाप का नौकर हूँ? नहीं जाऊंगा। तेरा कर्जा खाया हूँ? जा रहा हूँ अभी और पी के आऊंगा। हाँ, हाँ, अबहीं कम बा ना, जा दुइ चार बोतल और चढ़ाए आवा, जा। अरे बा, नरक मचाए देहे बा उ छिन्नी गाड़ा दारू पी पी के। अब हम काव करी, हमरे कुछ समझे ना आवत बा। अब हमार सहेली आवती है, काव करी, कहाँ से नाश्ता पानी जुहाई? जीने के हैं चार दिन हो, बाकी हैं बेकार दिन हो, जाए जाए, जाए जाए, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए, तो पी लो पौआ, जिंदगी फिर ना आए, हे, जिंदगी फिर ना आए। का बोतल मा असरै नाई किहे बा। चली एक आध दुई बोतल और खरीदी तब मजा आवे। अरे, हमरे जान इहे तो हुआ हमरे सहेली गउँवा। यही गउँवा में बताए रहिन कि हमार घरा बाय। नैहरा वाला घरा तो देखे रहन, काहे से हुआँ कई दाईं गए रहन, लेकिन हियाँ पहली दाईं आवत है, यही के मारे अबहीं घरौ ना चिन्हे में आवत बाय। चला अब पूछत पूछत चलिन जाबे, नउवा जनबे करी थी उनके बुढ़ऊ के। अरे वाह, अबहीं के दुई बोतल और चढ़ाएन तब जाए के मजा आई। चलो घर चलें अब। हमारी मैया हो, हमरे पिछुआरवा काव गिरा घप्पा से। अरे हमरी मैया हो, अब का होए? यही तो पी के रहिया में आए के गिर परे। और सहेली फोन किहे रही, कहीं पहुँचइन वाली हई, तोहरे गाँव में हाल गए हई। हमें लागत है अब्बा आए के पहुँच ना जाए। अरे ए, उठा, चला घरा। अरे मोरे राम, का करे इतना पी लिया था कि रही हम गिर गिर परा। ए, उठी जा जल्दी, चला कहूँ घरा में ओलार दी तुमका, बंद कई दी घरा में। अरे सखी, तू तो रहिया में मिल गयो। ओही रे मोरी मैया, अब का हुए? हमार सखी तो आई गई। कौन है रे? अरे सखी, ई के हुए? ये हमार पड़ोसी हुए सखी। क्या बोली? पड़ोसी हूँ? मैं पड़ोसी नहीं, तेरा हस्बैंड हूँ। अरे मोरी मैया, अरे सखी, ई का कहत है ये? ये तो कहत है तोहर हस्बैंड हुए। अरे, ये कौन है? ए, गोरी गोरी गोरिया, बाली है उमरिया, चले लू कमरिया हिलाई के, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के। अरे हमरी माई हो, इज्जतिया लइले भगवती काटा। अरे हमारी मैया हो, अरे बहिनी, ये तो फिर गिर गए। अब बताई बहिनी, हैया काटा मारत बा, हमार नकिया कटाई दियत बा। हे, कनवा मा सोहई बाली, ओठे मा लगा के लाली। हे, कनवा मा सोहई बाली, ओठे में लगा के लाली, चाल चलेली मतवाली, बगल वाली जान मारेली, बगल वाली जान मारेली। रुका रहा हैया काटू, तू ऐसा ना सुधरबा, तुमका घिर्राइन के लई चलब हम। चला उछिन्नी गाड़ू, अब तुमका घिर्रौते लइके चलब राही भर में। छिन्नी गाड़ू, मारे हमरे सहेली का आगे हमार इज्जत लई लिहा, आज तोहे बल भाई घिर्राउब। अरे हमरी मैया रे मैया रे मोरे बप्पा। अरे बहिनी, फुरा ई हमरे सहेलिया के मनसेधू हुए, हमरे तो विश्वास ही नाय हुअत बा। कहाँ हमार सहेलिया इतनी स्मार्ट, एकदम हीरोइन जैसे रही, और कहाँ नहीं नहीं, इतना नशेड़ी मनई से का शादी होई नाय सकत। ई तो गजब होई गा बहिनी। अरे जाए बहिनी, हम रहियो भुलाई गयन। आवा चला सखी, घरा चला। आवा सखी, बैठा यहीं। अरे सखी, खटिया वटिया नाई ना तोहरे, यहीं ईंटवा बैठउबू? अरे सखी, का बताई, इतना नालायक मनसेधू पाई गए है कि खटिया मचिया सब बेच डराए बाय। एक ठू फटई फटई चटाई बा, वही बिछाई के वही पवल्ली थी। रोजी बा कि कौनो मेहमान आ जाए तो उनकी ताई पिढ़ई धई दी हम, नाई मचिया बिछाई दी, नाई खटिया बिछाई दी। कुछ नाई ना बहिनी, हमरे घरे कुछ नाई ना। हो सहेली, त का करे तू ऐसे मनसेधू से बियाहवै कइ लिही हो? नैहरे के इतना जबरी रही, अच्छा खासा खानदान रहा, तब इतना गरीबे घरे बियाह होइगा तोहार। अरे सखी, गरीब नाई रहे, एनहू घरे पक्का रहा, गाड़ी रहा, ट्रैक्टर रहा, सब कुछ रहा, लेकिन ये हमार मनसेधुआ जौन उछिन्नी गाड़ा बा, बहुत दारू पिया थे, बहुत दारू पिया थे। यही दरुइया में कुल बेच डराइस, ट्रैक्टर बेच दीस, टाली बेच दीस, घर दुआर सब बेच दीस। ई तो हमरे बूढ़ा पाही पाए रहिन ही, पाही पे नेवासा रहा, वही पे हमरे सब हई, नहीं तो रहइ के ठेकान नहीं रहा। आही रे मोरी मैया, गजब सखी। तो तोहार भैया इतना नालायक लड़िका कैसे हेर के बियाह कइ दिहिन? हमरे समझ में ना आवत। इतना पढ़े लिखे हैं, तिनची पढ़ा लिखा समझदार लड़िका हेरे होते। का कही सखी, हमइन से गलती होई गई रही, कुल हमरन करम का सजा हुए। कवन गलती होइ गई रही सखी? अरे सखी, का बताई, एक ठो लड़िका से बतलाती रहन हम, उहे भैया हमरे देख लीन ही, आनन फानन में हेर हार के नीक बेकार कई दीन बियाहवा। जब देखे रहे बियाहवा तब ठीक ठाक रहा हैया काटा, पियत उयत नाई रहा, अच्छे से रहता रहा, लेकिन पता नाई कैसे का होइगा सखी, 2-3 साल में मारिस कुल सत्यानाश कइ दिस दारू पी पी। ओ ही रे मोरी मैया, सखी तोहार जिंदगी तो बड़ी नरक ही होइगे बा तब तो। अरे सखी का बताई, खाली पियते हुआ तब ठीक रहा, हैया काटा पी के मरबा करत है। ओ ही रे मोरी मैया, जा सखी, बतावा ले, एतनी पढ़ी लिखी रहू, समझदार रही, स्मार्ट रही, उहे कवन जरूरी रहा चोरी चोरी लौंडा लफारी से बतलाई का? अब उहे गलती ना किहे होतू, त खूब बढ़िया अच्छे से नीक घर देख के भैया बियाह किहे होते। आ तुहू पढ़ी लिख के तिनची काबिल होई गए होतिउ। आज पढ़ी लिख के अपने पैर पे खड़ी होतिउ, तबो कमाई खाई लेतू। अब एकरे दरुहवा के साथे कैसे तू गुजारा करबू? अरे काव कही सखी, ये मना कहा था, जहर माहुर खाए के मरी जाई फांसी वांसी लगाई के। ल्या, एक गलती तो पहिले कइ दिहू, अब फिर दूसर की गलती करइया हयू। मरे से केहू के मुक्ति मिलत है? अपने आप का मजबूत बनावा और इनका सामना करे कोशिश करा। अच्छा सखी, अब तो जौन होइगा तौन तुहका झेलइन के बाटे। हम बड़ी दूर से आवत हई पैदल, हमरे बड़ी प्यास के लागी बा। चलत हई बैठब तोहरे ईंटवा पे, जा तंची पानी वानी लेहे आवा। जा सखी, ले आवा पनिया वनिया पी, बहुत जोर प्यासी लागी बा। अरे सखी का बताई, कथुक पानी हम लइके आई, हमरे घर में कुछ नाई ना, कुछ नाई ना। अरे सखी, ई का कहती है? हम तो कहेन अपने सखी खिया जात हई, हमार सखी रसगुल्ला वसगुल्ला मंगाए धरे होइहैं, तनी दबाई के खाब। अच्छा जा सखी, बिस्कुटवा ले आवा, ले आवा बिस्कुटवा खाए के पनिया पी ली। अरे सखी का बताई, हमरे लगे 10 रुपया नाई ना कि हम चीनी मंगाई ली, बिस्कुट के तो बतिये छोड़ दिया। अरे हमरी माई हो, एतना गईताल होई गई बहिनी। अरे सखी अब का बताई, कुछ कहत नाई बनत बा हमसे। चला ठीक बा सखी, कौनो बात ही नाई ना, नाई बिस्कुट बाटे, नाई रसगुल्ला बा, नाही सही। चला कुछ देर हम बैठ के आराम करत हई, जा तू खाना वाना बनावा, खाए वाए तिनची आराम करी, तब बिहान सबेरे जाब। संझा होई के बा, कहाँ जाबे करब, सबेरे ही जाब, अब राती अब तो रुकबे करब। अरे सखी, अबहीं रात ही नाई भई बा, अबहीं अंजोर त बाय, अबहीं चली जाबू त पहुँच जाबू बहुत आराम से। का करे रुकबे करबू, कौन फायदा मिले? यह जून चली जाबू, जुड़ारे जुड़ारे पहुँची जाबू, जानियो। ओहो सखी, एतना दिन के बाद हम आए हई तुहसे मिले, आ हमका तो लागत बा तोहरे कौनो खुशी नाई ना हमसे मिल के। अरे नाही सखी, ऐसन कौनो बात ही नाई ना। तब बहिनी का यही जुनिया भगावती है? जा तू ना बढ़िया बढ़िया खाना वाना बनावा, पूड़ी उड़ी छाना, खावा पिया जाए साथे दोनों जनी, रात भर बतलावा जाए, तू हमार सुना हम तोहार सुनाई, ओकरे बाद आपन बिहान जाबे करब। अरे जीजी, कुल हलिया जानती न है, कवन दुख सुख अब सुनावे के बाटे। हम तो कहत है यही जुनिया चली जा, बढ़िया रहे। गजब बाटी सखी, बिना तुसे नीक के बतलाए थोड़ा हम चली जाबे। खाना पीना खाब, रात भर बतलाब, सबेरहिन हम जाब। हम तो सोचे रहन, हम जाबे तो हमार सखी हमका रोक लेहे, एक महीना आवइन न देहे। और तू तो तुरंते खदियरती है। हे सखी, जा खाना वाना बनावा, खाए पी के वल्ला जाए, आराम से बतियावा जाए, तब वही लागे बिहान देखा जाए। जाब जाब नाहीं परसों जाब। परसों जाबू? का भा सखी, काहे इतना अचंभा में होई गयू? अरे सखी, अचंभा में नाहीं होई गयन, हम बड़े टेंशन में होई गयन। सोचत हई अगर तू रुक जाबू त का हम तुमका बनाए के खवाउब? अरे बहिनी, जवन तू बनाए के खात हू, है हमहू के बनाए के खवाई। का हम मेवा मिश्री नाय कहत हई तू हमें बनाए के खवावा? दाल भात सब्जी रोटी चटनी चोखा अचार यह कुल तुहू खाती हबू, यह हमहू खवाई दियो। अरे सखी, अब का बताई तुसे, हमरे घरे कुछ नाई ना। दरुआ हैया काटा कुल बेच बेच पी गवा। या का अनाज नाई ना घर में की बनावे खाए ताई हुए। ए विश्वास न परे सखी, एक्को मुट्ठी चाउर तक नाई ना, ना एक्को मुट्ठी पिसान बा कि एक रोटी बनाई के हम तुहे दई दी खाई लिया। आही रे हमरी मैया, अरे सखी, तू यस मनई के साथे कैसे गुजारा करतिया है? बस वैसे करत हई सखी, अपने करम का दंड भोगत हई। आही रे मोरी मैया, गजब सखी। रे पतोहिया, ई के आ रे? हमार सखी हुआ अम्मा, हमसे मिले आए हैं। आज केउ न केउ तुमसे मिले आवा जावा करत है। कितनी सखी तोहरे होई गए हैं। हाँ? या वैसे ना हमरे यहाँ तक रोज बलाए रही है एक ना एक जनी का, जौन चीनी सीनी रहे वो कुल चुक जात है। इनके सबका पानी दाना पियावे में। जहाँ से आए है चली जाए कल्ले में, हैं, और दोबारा हमरे घरे दिखाई ना पड़ी। अब लखत या कुछ कुछ वन खान तो ही इनका कहा था। रे हमरी माई हो, कहो सखी ये क्या हुए? हमार बूढ़ा हुए सखी। अरे राम हो राम, जैसे माई वैसे पूत। ए हे, का कही, का कही? अरे अम्मा, कुछ नहीं कहा था तुमका। ए बूढ़ा, तू टेंशन ना लिया, हम तोरे घरे पेट धोए के ना आए हैं, हम तो अपने सहेली से मिला आए रहन खाली। ए सखी, जब तू हमरे घर आए रहू तो हमार बहुत मजाक उड़ावती रही कि तोहार मनसेधुआ नाय ठीक बा, तोहार घरा नाय ठीक बा। लेकिन सखी, हमार मनसेधुआ तोहरे मनसेधुआ ले लाख गुना सही बा। खेतिन बारी में काम करत है, भल बा, लेकिन दारू शराब तो नाय पीते, हमका मारते पीटते तो नाय। आई जौन मड़ई में गुजारा करती है बहिनी, तोहरे घरा ले तो नीके हमार घरा बाय। अरे सखी, काहे जले पे नून छिड़कती है? ए सखी, हम तोहरे जले पे नून नाय छिड़कत है, लेकिन तुहे एहसास करावत है कि केहू के मजाक नाय उड़ावे के चाही। खैर छोड़ा ई कुल बात, एक ठो खुशखबरी बा तोहरी ताईं। जानती है, हमरे हसबैंड गांव के प्रधान होई गए। जानती है सखी, जौने दिना तू हमसे मिलके आई हू हमरे घरा से, वही के ठीक तीसरे दिना हमरे हसबैंड एक ठो टिकट खरीदे रहे लॉटरी वाला। और सखी, भगवान का कृपा होई गई, लक्ष्मी माई दक्ष होई गई, जान लिया हमरे हसबैंड लॉटरी जीत गए। हाँ तो सखी, तोहरे सबके दुआ से हमार घर गांव भर में सबसे हाई फाही बा। हमरे घरे ट्रैक्टर बा, BWD बा, BWD ना है सखी, PMW। हाँ हाँ, वही दकाई का कहती, हमरे उपाय नाय करे। आ जानत हऊ बाई सखी, हमरे घर में कौनो चीज के कमी नाय ना अब। लेकिन सखी, तोहार स्थिति देख के हमें बड़ा दुख हुआ बा। जाए के तो हम चलिन जात हई सखी, लेकिन सखी, तोहार दुख हमसे नाय देखि जात बा। हना लिया सखी, 50,000 रुपया धई लिया, और यही से अपन खर्चा बर्चा चलायो। कुछ ना कम से कम पेटवा भर के खानवा तो खाबे किहियो। आई पैसा अपने मनसेधू से चोराए के धरियो, नाय मांग के छोर छोर ले जाके पी लेइहैं दारू। अरे सखी, रहाई दिया, ई तोहार एहसान हम कब चुकाउब? अब जौन भगवान हमका झेलावत है, तौन झेलब कैसे कैसे। ऐसे कैसे सखी? आखिर दोस्ती के मतलब का हुआ थे? तोहरे मुसीबत बा जब हम कामे न आई तो कौन सहेली? लिया इतना धरा, और जब कौनो दिक्कत समस्या होए तुरंत हमरे लगे फोन किहियो, हम चली आउब। और तोहार जब मन कहे तब तू हमरे घरे चली आयु। हाँ, आयु 10 दिन, 15 दिन, महीना, 6 महीना, जितना दिन तोहार रहे के मन कहे तू रहियो। अच्छा सखी, लिया लई जा, एका लुकवा कहूँ धई दिया भूसा उसा में। अब हम चलत हई, फोन करब पहुँचब तब। देख लिहू बहिनी, केहू के परिवार देखि के और केहू के घर के स्थिति देखि के ओकर मजाक ना उड़ावे के चाही। काहे से बहिनी, समय बदलत देरी नाय लागत। समय के फेरा ऐसन लागत है बहिनी कि बड़ा से बड़ा मनई भिखारी बन जात है और एक एक भिखारी मनई राजा बन जात है।